अरे भैया बनवारी, का हाल है हो? 25 तारीख का वोट परी, चले के बा ना वोटवा डारे? अरे मने काका, ओहुम कौनो दुई राय बाय? बनवारी भैया वोटवा दिए तो जाबे करिहैं। वोट दिए जात है, मनई तो एकदम खुश होइ जात है कि हम यह देश का नागरिक होई। काका, ये सो वोटवा तो दिए हम जाबे करब, लेकिन हम कवन खुशी मनाई जब हमार जिंदगी कपड़ा लत्ता चौका बर्तन में बीता जात है, तो कवन खुशी मनाई हम यम्मन? तो बनवारी भैया, एमा कवन गुनाह बा? अपन ही घर क तो कमवा करत हो कि दूसरे क करे जात हो? इहो कुल एक जिम्मेदार नागरिक का फर्ज है। काका, यस है, ढेर तो बोलो ना, नहीं तो मूड खराब हुई जाई। अब जब काकी तुम्हें सुबेरे संझा काम में बिड़ाए रहा है, तब तुम्हें पता चली जिम्मेदार नागरिक का फर्ज। मने मेहरारू कपड़ा धोए भी जिम्मेदार नागरिक का फर्ज हुए। काका आए हो तोरे सब हमें बतावे। अरे बनवारी भैया, रिसियाओ ना, इतना गुस्सा काहे किया हो? वोटवा डाले से ऐसे कौन लेन देन बा तोहार? आखिर भैया का चाहत हो तू? काका, हम यह चाहित है, जैसे चुनौवा हर 5 साल में आवत है, वैसे जनता का जो अगर कौनो नेता नाई नीक लागत है तो बदल दिया जात है। ऐसे मेहरारू के ऊपर लागू होइ जाए के चाही कि 5 साल बाद मेहरारू बदल सको। रामो राम ऐसन होइ जाए तो जीवन धन्य होइ जाए हमरे सबका एकदम से। काका, लागत है बनवारी एकदम से बहुत दुखी हैं, तबे ऐसन बात करत हैं। बनवारी भैया, ये नियम लागू करे खातिर सरकार से बात करे के पड़ी। तू करो ना काका, तोहरे सब बात काहे नहीं करते हो? रहू ससुराल मनइन पे थोड़ी ध्यान दियो। अगर नाई ध्यान देबो तो हमरे ससुराल मनइन 10-20 साल पहले में निपट जइहैं। मने 3 घंटा होइ गया तुम्हें बजारे गए, का करे लाग रहे हो इतना देर? हाँ, कहे रहे सड़िया फैलाओ तो ओमा चिमटी लगाई दिहो, काहे नहीं लगाए रहे हो? साड़ी हमार गिर गई, ओमा कनई लाग गए। ओका ही लागे, जाओ फिर से धोए के फैलाओ, नहीं तो देखो तुम्हारी इज्जत हम बनाई दिया। ए देवी जी, इज्जत उज्जत बनाओ कोनो जरूरत नाई बाय। तुहे कोनो काम नाई है, तू आराम से चलो वल्लो, हम तहार सड़िया धोए के फैलाए झुरवाई दीत है। तू यका खरती बिल्कुल निश्चिंत रहो। जिनको लेटरिन किया ओका धोवाई दियो तू। जाओ जाओ देवी जी, तू वल्लो, अब हम कुल कई दीत है। काका, लागत है बनवारी भैया के बहुत परेशानी है। परेशानियां तो सबके ऊपर रहत है, केहू कई लई जात है, केहू का छुपाए लई जात है, लेकिन बनवारी भैया के ऊपर है परेशानी, एका माने के पड़ी। हाँ हाँ काका, अब तो समन्वय देख लीन गए, तो वहाँ कौनो दुई राय नहीं है। काका जाओ, तोहरे सब वोटवा डाले तो जाबे करब। देखे तोहरे सब ये कुल परेशानियां तो हइये बाय। सरकार जो अगर ये नियमो लगाई दियती तो हमरो सब थोड़े सुखी होई जाइत। बस ये बतिया रहा। बनवारी भैया, यस है, परेशानी की बात तो हइये है, लेकिन सरकार ये कुल नियम नाई लगाई, व्यवस्था में नहीं है ये सब। बनवारी भैया, ये कुल नियम सरकार नाई लगाई। अब जौन पाए हो, यही में खुश रहे के कोशिश करो, जौन मेर जिंदगी कटत बा वैसे काटो। और भैया, तू का करबो? अब काका कटत हइये है, नीक बेकार कहाँ चला जाइत बा। चलो भैया, चलो चिरौंजी भैया, सबके खिया जनाए दिया जाए, टाइम से वोट डाले जाए के बा। भैया बाबू लोग, वीडियो पसंद आए हुए तो पूजा कार्टून का लाइक शेयर सब्सक्राइब करो, ऐसे रोज नीक नीक वीडियो देखे पैबो।